का करी भइया बाबू लोग, पानी इतना बरसत है, इतना बरसत है 2 दिन से कि मने बताओ, बहरे निकरब अपार होइ गा है। अब मैदान लाग जाए तो कहाँ जाए और कैसे जाए? तनिक भर खुला तो हम सोचन लाओ निपट आई जल्दी से दादा। यह खेतवा खाली बा, यहीं निपट लीत बाटी। हाँ, बैठी थई यहीं। अरे खाई जहर मर जाइबे ललमुनिया के अम्मा, खाई जहर मर जाइबे ललमुनिया के अम्मा, तू चली जाबू नैहरवा, हम चला जाई ससुरारी। ए ललमुनिया के अम्मा, खाई जहर मर जाइबे ललमुनिया के अम्मा। करे कलुआ दहिजरक पुतवा, हाँ, करेठवा, ते खेतवा में का करत है रे? पहिले फुलगेना तू बताओ कि तू का करे आए हो खेतवा में? हम तो गोबर फेंके आए बाटी। तो हमहू तो गोबरे फेंके आए बाटी। तोहरे देखात नहीं है। अच्छा हे कलुआ हे, भाग, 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 भाग हमरे खेते में से भाग, भाग, जा रोडे बैठ, भाग। धान में बैठाओ कि नहीं रे में हमें, हाँ? ओहो, अरे हम आए हैं देखा है कि घूर कहाँ पाटी, हमरहू गोबर बाय। अच्छा तो एक बात बताओ कलुआ, तो मने हमरे खेतवा में घूर कहाँ गजबे रे, हाँ? ए, एनसे मिलो, तहार खेत हुए, हाँ? तहार खेत हुए, हमरे ससुर जी के खेत हुए। रे हे करेठवा हे, दहिजरक पुतवा हे, पहिले ते आपन सकलिया देख ले, सकलिया देख ले, हमरे बाप के ते ससुर बनाए पइबे, करेठवा भुजाएटवा, अब तोसे के बियाह करी रे, के बियाह करी? ओहो हो, पता है हमें, पता है। जे जे हमें बनत रही ना आलिया ना, उन्हें मिला है एकदम कालिया। हाँ, हाँ, बड़ा नीक नाई है, भूजा भांटा यस। यही तुम मरो, हम जाइत बाटी फेंक के गोबर ओबर। हे, हे, फुलगेनवा, हे, ई, रुक, रुक, जाना, जाना। एक गाना सुन ले तब जा। मैं तेरे इश्क में मर ना जाऊं कहीं, तू मुझे आजमाने की कोशिश न कर, मैं तेरे इश्क में मर ना जाऊं कहीं, तू मुझे आजमाने की कोशिश न कर, मैं तेरे इश्क में। कल्लू मटल्लू, यहीं तुम मरो, तुम्हें भगवती माई लूट के लइके जाए, हम चलेन। हे फुलगेना, हे, हे फुलगेना, काहे जात है तू हमें छोड़ के? मोर प्यार के बदला में बोला का देले बाड़ू हो, तू जब देले बाड़ू हो, ता दगा देले बाड़ू हो। देखो कल्लू, हमरे पीछे आयो ना तू, आयो ना तू हमरे पीछे, नाई तो जाके अपने अम्मा से और कहि देबे, और तोहार कुटैया हम करवाए दे तोहरे अम्मा से, इहो जान लियो, हमरे पीछे तो आयो ना तू। अरे जा, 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 जान भुला जइहा, अब जा, जा, जान भुला जइहा। का बताई मर्दवा स्वामी, बहुत कठोर जीव का ई ससुरी। अब हम बताओ का करी, कहाँ जाई, का करी, दिमकवा एकदम कामे नाई करत बा। आय हाय बड़के बप्पा, आय हाय, आज तो हमार लागत है चानी चानी है भइया। तै सारे पिछले जनम में कहूँ बिलार उलार तो नाई रहे, जैसे हम निकरी थे तैसे सारे आगा ते काट दिए थे। आय हाय! आय हाय! बड़के बप्पा, उ कुल तो बात ठीक है, लेकिन ई बताओ तो बोरवा में का लिए हो, बताओ हमें। ई भइया बोरवा में कपड़ा हो घुमेज के धई दिया रहा, तो हम कहेन लाओ बोरवा में धई के लइके जाई धोबिया के यहाँ प्रेस कराए लाई। अइसन है बड़के बप्पा ना कि वजनैया से तो लागत नाई है कि कपड़ा हुए, लेकिन चलो सथवा हमहू चलित हई। तू का करे चलबो सथवा भाई? मने वहाँ कवन काम बा? तोहार कवन जरूरी है वहाँ जाए के? तू का करबो सथवा जाए के? मने हम कपड़वा प्रेस करावे में डर लागत बा, आधी रात पछिलहरा हम जाइत है का, हमरे डर लागत बा? चला जाबे हम टहरत घूमत, तोहार कौनो जरूरी काम बा? अइसन है बड़के बप्पा ना, लाओ हम्मे दे दियो, और हम आज सत्यार घूमी बाटी, लाओ हम ले जाई थे प्रेस करा के लेके आए, चला आई थे। तू जाओ बड़की अम्मा के लगे, देख लो कोनो काम धाम हुए तो। देखत हो भइया बाबू, अब वस आओ टहरे घूमे या कौनो काम करे जाओ तो वस नाई क्यों मिली। तनिका भर सोचो कि कौनो सामान यहर वहर कई दियो तो जुरते क्यों न क्यों मिली जाई। अइसन है भइया, ये कुछ सामान हुए चोरी चोरी बेचही लइ जात है। और कहत का है कि कपड़ा लइके जाइत है, लेकिन हमरो नाव कल्लू है। यतना हम बौरहा नाई है, आज इनके हम साथ तो छोड़ब नाई। अच्छा तो कल्लू यहीं बैठो, हम दौड़ के गए चौराहा, दौड़ के तुरंते आयन। तू जाबो तो कपड़वा अच्छे से प्रेस नाई करी, और हम जाइत है तुरंते प्रेस व्रेस कराए के लइके आइत बाटी। नीक के क्रीज टाइट कराए के लइके हम आइत बाटी। ना बड़के बप्पा, ना, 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 हम तो यहाँ रुकब ना। तनिको हम रुक नहीं सकित यहाँ। हम तोहरे संगही चलबे और तोहरे सथवे आइब। नहीं, नहीं, हम तोका ना लिया के लइके जाबे, जाने, हम अकेले आइब, अकेले जाब। हाँ, हमें बीचे में केउ नाहीं चाही। तू जाओ, आपन काम करो, हम अकेले जाब, हम आपन प्रेस करा के लइके अकेले आइब। तो ठीक बा बड़के बप्पा, जब हमें नाहीं लियाई जाबो तो जाओ भाई। अब बहुत दिन होइ गए बड़की अम्मा से नाहीं मिले बाटी। तो चली बड़की अम्मा से मिलके पूछी कि बड़की अम्मा, इतना कपड़ा कहाँ धरे रही जौन इतना दिन से प्रेस नाहीं कराए रही? ये इतना कपड़ा कहाँ से आइगे कि बोरम भर भर के दिही, चौराहा पे लइके गई और प्रेस करावे कती? चली थई, पूछी थई। अइसन है कल्लू ना, जब तोहार दौरही के मना कहत बा, तब चलो सथवा, अब काव कही हम। हम तो सोचे रहेन तू यहीं रहो, हमही परेशान होई, हमरे हुआ तू काव परेशान होबो, लेकिन जब नाई मना है तोहार, परेशान होए लिखा है तोहें, तो चलो भाई। देखो, हमार कहे के मतलब बड़के बप्पा ई है ना कि तू यहीं हमें सही सही बताए देबो, तो जौन हमार तोहार तय भय बा ना, वही पे होई जाई। लेकिन अगर हम चौराहा गए ना, अगर कुछ दूसर निकला तो चार्ज हमार बढ़ जाई। अरे सारे कमीनवा, ते कहाँ हमरे राशि में बैठा रहे? इम थोरे गोहुओं धरे बाटी। हाँ, जाने। ना, बड़के बप्पा, तू अबहीं तू झूठे बोलत हो। थोरे तो हमें लागत ना है, काहे से कि जितना तू धंसा जात हो ना, थोरे तो गहुआ बाय नहीं, और कुछ बाय। बताओ, सही सही बताओ। बहुत सारे कमीना है तैं। अरे थोरे सरसोइयो बाय, थोरे कोहिम गेहुओं बाय, गेहुआ वतने बाय, थोरे चना बाय, थोरे मटर बाय, वहिम कुलिये थोरे थोर बाय। थोरे थोर डेहरिया में से निकारी थई, नहीं तो पता चल जाई, यही नाते ना पता चले, यही नाते थोरे थोर निकारी थई। तब बड़के बप्पा, तू डेहरिया में से अनवा खोल के और गेहुआ निकारे हो तो बड़की अम्मा जान नहीं पइहैं कि अनवा जब खुला रही। बस सारी नहीं कहे, अनवा खोल के के निकारत रे, डेहरिया के बीचों बीच में, बीचों में एकदम छेद करे ही, जौने केउ जान ना पावे। वही बीचवा में सुराख करे बाटी, और जब निकाल ली थे, वही बीचवा में डंडा खुरियस दी थे, बीचवा में के देख ले रे कि खुला बा कि फूटा बा। अरे बाप रे बाप, तबे तो हम कही डेहरिया के बीचे निचवा इतना ऊंच ऊंच काहे बोरा लगाए है हो? और दूसर बात, अनवो काहे निकाल लेब ना तो जान नाई पइहैं। थोरे का खोल के और निकाल लिया और ऊपर से ताई के थोरे धूर मार दो, केउ ना जान पाई। मान लिहन बड़के बप्पा, तोहे मान गयन, मान गयन तोहे बड़के बप्पा, मान गयन हम। हाँ तो मान गए हैं तो मुंह बंद रहे के चाही, जान लियो। मुंह अगर खुल गए ना तो ठीक नाई खाई, जान लियो। अब बड़के बप्पा, मुंह खाली रही तो मुंह खुल जाबे करी, या तो हमरे मुंह में कुछ ठूस लियो तो मुंह हमार बंद रहे। तो ठीक बा, जाइत है घर से कपड़ा लइके आइत बाटी, तोहरे मुंह में ठूस दीत है यहाँ। अरे नाही बड़के बप्पा, जैसे हमार कहे मतलब ई बा कि समोसा भय, चाय भय, चाउमीन भय, बर्गर है, पिज्जा है, चाउमीन है, मोमोज है और आम है, ई कुल जब हमरे मुंह में ठूसे रहबो, जब खाए समय फुर्सते नहीं देबो, तो हमार मुंह कहाँ खुली? एकरे नाते कहित बाटी। अच्छा ठीक बा सारे, ठीक बा, जाइत है चौराहो, जौन जौन मिली तौन ले आई, तोही का सारे बेचित है। जब तक तो कुल खाई लेबे, तो हमरे चोराए कौन फायदा सारे? तब जब जानत हो बड़के बप्पा कि हमसे छुपाए नाई पइबो, तो वही हमरो संतिया वही लागे ले लियो चाही तुहे।